बैठा हूँ किश्ती में, दूर है किनारा, खत लिखकर पूछता हूँ, क्या हाल है तुम्हारा? क्या बात है, क्या बात है! तोड़ डाला, फोटा हिला डाला। का बात, बहुत खतरनाक शायरी मारे। बैठ जाइयो। बैठे, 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 बैठे। ना दुनिया सुधरे, ना हम सुधरे, उहे हाल तोहार बा। चचा, अबे तक हमार तो केवल बुराइये जाना है, अच्छाइयो जान ला आज। बतावा से, बतावा। जानत है, हम जात रहे जौनपुर, दू जने आपस में भिड़त रहन, तो हम गए समझाए बुझाए। अरे वाह, बहुत दुनिया में तो बहुत नेक बढ़िया काम किहे, कम से कम जिंदगी में पहली बार। ओकरे आगे शायरी सुनना पहले। हाँ, बतावा। गए समझाए बुझाए, ओकरे बाद जाके मार भरे। अरे, सही बात कहे, तू सुधरबा ना जिंदगी में कबो, हमेशा तोहार चुगलखोरी जात वैसे ही रहे हमेशा। अरे खास बात बता दी, एक ठो दादी रहन, रोड पार होत रहन, गाड़ी आवत रहा, ना पार पात रहन, हम गए, एक कुल लिया के छोड़ दे, ऑटोमेटिक पार हो गई। तू ससुर के ये कुल करबे ही करबे। अच्छा, शायरी बहुत सही मार रहे हैं। हाँ। ये कुल चचा, अब एक शायरी हम सुनावत हई। सुनावा, सुनावा, तोहार से तो कुल बेकार है हो, लेकिन सुनावा, सुन लिहा जात है भाई। न दिल होता, न दिल रोता, न दिल दिल से जुदा होता, वाह, वाह, वाह। आप इतने हसीं होते, न आपसे दिल फिदा होता। अरे वाह, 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 वाह। तो ये तो नेकियो वाला काम बढ़िया करते यार, अच्छा, अच्छा शायरी बढ़िया मार लेते। बहुत सही हो। जोड़ा, जोड़ा, जोड़ा। भर सारे, तै चाट भर, तै चाट भर। नहीं, तै चाट। चचा, अब तुम्हारा जलवा ना देखे है। देखा लइके वहाँ पैसा खेलतन, आओ तो अपन दिखाई जलवा। चला। 2 मिनट में बम बम हो जाए। चला देखिए, चला। चला जा, हम ही नहीं बे, देख, देख, तोर जोड़ा कैसे बोला, देख, तोर जोड़ा। रुक जो। देख जोड़ा हो, पहले रुका रहो। अरे, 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 मार, अरे, अरे, केथा कोई, केथा पैसा दे, केथा पैसा दे, ई सारो ज्यादा बोल, ई सारो। देखा चचा कैसे मार करवाए हैं। हाँ यार, मान गए तोरे दिमाग के। और सब उठुए मरा होई तब तू पैदा भो होबे। और का? लतखोर, हैं? चचा, एक गिलास पानी मारते, बहुत एक गला सूखा ने मर गया। अच्छा, अच्छा। रुका, मंगावत है पानी। पानी मंगाई दी हो? हाँ, मंगावा, मंगावा। बहुत प्यास लगा। अरे अंकित की मम्मी। हाँ। अरे, ते पानी लेके तू। अरे चिल्लात ऐसन बाटे जैसे नमक खाए के बैठा, तार गला सूखा जाता। अरे हम ना खाए, उनके श्रेयांश भैया बदे पानी चाहत रहा। अच्छा। इनके लिया दे, दे, पिया दे। ले आओ पनिया। बहुत बहुत धन्यवाद, गला सुखात रहा। चाची, चच्चा तो पनिया ले आवा, एक गिलास नो पी ले। कहो, तू पानी पीबे का? नहीं, नहीं, पनिया हमें ना पिए, चाहे कि नहीं पियासा रहे पिए। वैसे पनिया अंगनवा में से लिया जो बाल्टी में रखा रहा ना। हाँ। अच्छा, बुरा न माने, वो बाल्टी में सड़नहा कुकुरा ना हा, 10 मिनट पहले जाए के हम उठा के चला के रहा सरवा। का राजू, ई का हमें पिया दिया सड़नहा कुकुरा पानी? तो घर कबो अब ना का करे, थो गई जाए। चला, नुकसान ना करे हमरा जी। राजू नहीं, पता नहीं कौन पानी पिया सड़नहा कुकुर वाला, तो के कबो ना यार। अरे यार, तुम्हें पहले बतावे चाहत रहा ना। तू पहले पूछबे ना केहू हमसे। अरे ना पूछे तबो तो बतावे चाहत रहा तो है। अरे तो तोहे कहा था, जितना हम कहे उतना कहा करा, गुस्सा जिन लगवावा करा, जे तू अपने अरे कहा तबो तो बताए सकत रहा कि अरे कुत्ता जुठारे बाटे पनिया। तोहे तो कहो जितना हम कहे उतना कहा करा, तो उतने हम कहे ना। मम्मी, मम्मी, 10 रुपये दे दा। का करबा बेटा, 10 रुपये तो? हुआ गेटवा पे के भिखारी आए है, उही के देख हुए। हला ठीक बा, हला जा दे आवा। लड़कियन से कम से कम ज्ञान सीखा, देखा लड़किया इतना अच्छा काम करत है। अभी तुझसे बहसबाजी करत जा, अब हम जात है ठीक हो जा। काम करे। जा, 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 जा अपन काम धंधा कर। बहुत अच्छा, ताम मेरे बहुत टाइट हो। ससुर के ये कुल करबे करबे। बताओ। हैं? पापा, पापा, हाला पपड़वा खाइला। ये पपड़वा कहाँ से मिली तोहसे? गए, ऊ दे, ऊ भला होइ गया, हमरो भला होइ गया। अच्छा, अच्छा, तू ससुर गधा, गधा एकदम। तबे मम्मी कहते ही रहे। कहाँ से साले? जैसे बाप वैसे बेटवा, एकर मतलब तो हो गधा ही है। बहुत सही कहे। नहीं, नहीं, तू तो चुप्पे ही रहा एकदम। बताओ चचा। चुप्पे ही रहा एकदम, कहा थे बीच में जिन देख, बोले। कालू तोर कोर्स बोलते हैं। तू चुप्पे ही रहा एकदम। मास्टर, मास्टर। अरे पापा, पापा लुकाई जा, पापा, पापा लुकाई जा। ए ससुर, हम कहाँ लुकाई जाए? केहू कर्जा खाए का हम लुकाई जाए? अरे पापा, हम कह रहे कि हमरे पापा के बीमार भव, इस मारी मास्टर से छुट्टी ले रहे 4 दिन के। ससुर के सरवा। नहीं ते। ता बेटवा ना बहुत चालाक, बीमार बे। हमहू तो आही देख। पापा लुकाई है। अच्छा, चुप, चुप, चुप। ला पापा, पपड़वा खाई ला। का मास्टर, आ बैठा, बैठा। मास्टर जी, नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। का अरविंद भैया, तबीयत ठीक ना का? आलू गोभी सस्ते, मास्टर जाए रस्ते। नहीं भैया। कहो मास्टर। हाँ भैया। ये लड़को पढ़ावता ना क्या? पढ़ाई तो राजा स्कूल में बहुत ज्यादा बदमाशी करते हैं। हाँ, गधा, राजा अपने बाप का हाथ मार दो गोली, ऐसे बोल जाते हैं। अब कहा थन के मास्टर के उठाए फेंक रहे खंती उनके बाप रे। अंकल, अंकल, आप झूठ क्यों बोल रहे हैं? बेटा कालू, तेरे गान भालू, पापड़ देना, आप बता दूंगा। चला। मास्टर उधर, मास्टर उधर। ले मास्टर। अच्छा भैया, हम चलते कदम। तनी, काम हो गया हमार। तनी इनके ऐसन माँ का ने, इनके यहाँ लगे प्लस्तर यहाँ, नीचे पे। ठीक बा। हाँ। तनी गाँव में नाव लिखावे एक ठो लड़कियन के, और नाव लिखावे सीजन आवत है। हाँ, हाँ, मास्टर, बस सही कहा से। जा तनी भैया अरविंद। अरे वाह पापा, बहुत खतरनाक एक्टिंग कर दिए तो। सही तो चच्चा, मास्टर बहुत फिदा हो गया ना, एकदम सही बात, एकदम एकदम बहुत खतरनाक एक्टिंग किया है। तू तो पिक्चर में जाला है, इतना खतरनाक एक्टिंग कर दिए। हाँ पापा, बहुत पैसा कमाओ, पिक्चर में चला जा। हाँ। बढ़िया है। हाँ, सही में। एकदम लाजवाब। जमाने को है। हाँ। हम तो कहे लागत पपड़ों जहर मिला दे का तो कर लगी। बैठा का है, जाके चरियो काट लेता है। जाए तोहे काट ले, तू काहे ना? हम घामे में ना जब काटे। तो काल हमहू घामे में गए रहे तो हमार तबीयत खराब होइ गई। तार तबीयत खराब होइ गई? झूठ झूठ बोले लगा। झूठ कहाँ बोले? आजकल के जमाने में कुल उल्टा ही होबे करत है। जहाँ लिखा रहे यहाँ ई ना करे के, वहाँ हाथ बधाई करी सब वही। बात सही है। तबे तो हमें इनके जब मना करे तो बाजारे जिन जाते चला जाइए, जौन काम कहा भी जिन करत वही करत हिन। हाँ मम्मी, तू सही कहत हो, इन पापा बहुत झूठ बोलत है। चच्चा, एक चीज है, तो कहो चाची बुलावत रहे, चलबे? अबे हमें कैसे बुलावत रहे? तू ही बुलावत रहे। चला, चला, तब हम ही लिया चलते इन्हें, चला। ई का? अबे हम जानत रहते साले चुगलखोरी करबे, अब जाके बता, हमें कही देते हैं। ना, ऐसे ऐसे मजाक करते ना। मजाक करत रहे, मजाक करत रहे, मजाक करत रहे।